नहीं देख सकित है। बेचारी इतना गर्मी में यहाँ चूल्हा के किनारे बैठी हो, तुम्हार उमर कहूँ रोटी बनाए वाला है? हम बनाई लेबे सासू अम्मा, रहइ दियो तू, रहइ दियो। अरे काहे पतोहिया, मने रोटी बनाए का दिक्कत परेशानी वाला बात है? मने अभी हमार उमर इतना थोड़ी है कि हम उठ के पानी ना पी पइबे। देखो पतोहिया, आज हम तोहरे कामे ना अइबे तो काल हमरे कामे अइबो। सबके समय आवत है बच्चा, सबके समय आवत है। अब बच्चा तुम्हरे लड़के बच्चे होए वाला है हमरी पतोहिया, तो ये समय में हम ना कामे अइबे तो के कामे आई? हाँ सासू अम्मा, लेकिन हम सासू अम्मा तुमका देखित है ना, ई गर्मी में यहाँ चूल्हा फूकत, तो सासू अम्मा हमरो करेजवा कांपे लागत है। आज हमरी महतारी दुनिया में नहीं बाटे, आय, तुमका देख के ना समझा हमका महतारी की याद आ जात है कि हमरी महतारी तुम्हरे घटिन ही कितना हमका मोहाती रही महतारी। हाँ। नाय, नाय, पतोहिया, देखो, खुश रहा जात है, देखो, लड़के बच्चे होए वाले हैं, ठीक है, खुशी खुशी मने दिन काटो, आय, 5 दिन बाद तुम्हार डिलीवरी है, आय, 5 दिन बाद तुम्हार लड़के बच्चे आए जइहैं दुनिया में, यहाँ मने जन्म देबो संतान के यहाँ, तो बच्चा रोवा नहीं जात है, खुश खुश रहो। देखो, हम तुम्हरी महतारी हैं, जान लियो, हमका सास ना समझो, महतारी हो जान लियो। हाँ, तुम्हार हम कितना सेवा करित है। हाँ, समझो हम तुमका बिटिया समझित है, बिटिया अपन। सही कहतू है सासू अम्मा, तुमका तो हम सास नहीं, अपने महतारी समझित है। हाँ, महतारी से ऊपर कोई नहीं है दुनिया में यहाँ। जान लियो, भगवान के नंबर महतारी के बाद आवत है। हाँ, ये हमरी सासू अम्मा, तुम हमरी कितनी सेवा करतू है, हमका कुछ काम नहीं करे देती कि कुछ काम कइ ली। हाँ, बस दिन रात हम बैठी रहित है खटिया पे है, कब नीचे बैठे रहित है। हाँ, तुम हमका चाय बनाए के दियो, खाना पानी बनाए के दियो, सब हमार हम सेवा तुम ही करतू है, जब से सुनियो है हमरे लड़के बच्चे होए वाला है। अरे पतोहिया, तू तो नहका में यहाँ मने ई बतिया कुल सोचा करत हो। टेंशन ना लिया कर बच्चा हमरी, टेंशन ना लिया कर। मान लियो तुम हमरी बिटिया हो, बिटिया। हाँ, तुम्हार सेवा ना करब तो केकर सेवा करबे? अब तो हमरे मने पोता वोता दियाबो कि तो पोती दियाबो दुनिया में यहाँ, हैं? हमरो वंश आगे बढ़े, हैं? मने हमरो लड़के बच्चे खवाइबे, हैं? ठीक कहित है कि नहीं, हैं? तो हमरा तो खुशी होत है। और काकी नमस्ते, का हाल चाल है? अरे रूपचंदा बहिनी, और बहिनी हाल चाल सब ठीक है? अरे काकी सब हाल चाल ठीक है बाटे, तू सुनाओ तोहरी पतोहिया ठीक है? हाँ दीदी हाल चाल हमरो ठीक है। अरे काकी तुम्हरी पतोहिया तो समनवा बैठी है, रुका मिल ली। और बहिनी सब हाल चाल ठीक है? अरे मने कब डॉक्टर तरीकिया बताइन ही कबले होई? अरे दीदी बताइन ही कि मने 5 दिन है डेट हमार जब लड़के बच्चे होए है, बाकी पता नहीं, कहत रहे आगे भी हो सकत है पीछे भी हो सकत है, कुछ पक्का नहीं कहिन ही। हाँ देखा बहिनी, बात ऐसा है ना, ये सब डॉक्टर लोग होते हैं ना, ये एक तो मशीन से बताई देते हैं कि कबले होई कबले ना होई। देखा वहाँ हुआँ गँवा में यहाँ जे वही न, अरे का नाम है उनके, अरे पूनम, उनके बताइन ना एक महीना बादे, तो एक महीना पहले होइ गा रहा, तो मने डॉक्टर लोग बताए तो दिए थे इतना तारीख है, लेकिन आगे पीछे होइ जात है, ओके टेंशन ना लियो, ठीक है? बाकी कुछ हमार जरूरत होए तो हमका बुलाई लियो, हाँ? ई ना सोचे हम अकेला हन तो मने कोई साथ ना होए। हाँ, जुरते बुलाई, जुरते अइबे। हाँ, हाँ दीदी, जरूरत तो पड़बे करी, बुलाई लेबे तुही कहिया दीदी, ठीक है? और रूपचंदा बहिनी, मने कुछ चाही वही रहा का? काकी तनी भर चीनी दे दे तू, चीनी नाय रहा, बहुत मन कहत रहा हमरे उनका कि हलवा खाए खातिर। हम कहेन जाई काकी के एक कटोरा चीनी मांग लाई थे, सुबेरा तनी भर रहा ओके चाय बनाई लिया गा रहा। अरे लइ लियो बहिनी, चीनी लइ लियो, और कुछ चाही हो तो बताओ, वह दे दी थे। हैं बहिनी हो, हमरे पतोहिया के निभाई दियो कौनो मेरे, बेचारी का बहुत दिन से परेशान ही, लइ लेके मने भोगत ही, का करे बेचारी, हैं? तनी भर करे मदद आए। अरे काकी, मने काहे का तुम टेंशन लेतू है? मने हम सब मदद ना करबे तो के मदद करे? हैं? हैं? के मदद करे? अरे देखो काकी, गाँव के मनई, आस पड़ोस के मनई साथ ना दिया जाए तो के साथ दिए? हैं? आजकल दुनिया में ये काव है, एक दूसरे का साथ दे दे वह बहुत है। पहिले जमाना में यह देखो, एक जन के कुछ हुअत रहा तो पूरा गँवा भर दौड़ जात रहा, लेकिन आजकल कोई मतलब ही ना रखत एक दूसरे से, मतलब रखे के चाहिए ना काकी। सही कहत हो बहिनी, पहिले के जमाना और रहा, अब के जमाना और है। पहिले के जमाना सबे सुन लेत रहे काम धंधा, आजकल तो सब अपने अपने रखत बाटे। लेकिन तुम कहाँ पढ़ी लिखी हो, समझदार हो, हैं? हमरे पतोहिया से मेल जोल रखे बाटे हो, वह बहुत बढ़िया बात है, हैं? तो जैसे 5 दिन डॉक्टर बोली ही डिलीवरी के, अब कुछ होए होए तो बताई, हैं? सही कही थे कि नहीं? हाँ काकी, टेंशन ना लियो, जब हमका बलेबा तुरंते हम चली आबे, वका टेंशन ना लियो। जा काकी, तनी भर चिनिया ले आवती, हमरे वे चिल्लात हुए कि मने हलुइया बनावे के, हलवा खाए, खावा सा है वे। हैं? काकी ले आवती एक कटोरा चीनी, हैं? लाई थे बहिनी, लाई थे। आह, बहुत जोर पेटवा पिराए लगा अचानक। आह, ये दीदी, पेटवा बहुत पिरात है दीदी, पेटवा बहुत पिरात है। ऐसा लागत है दीदी, पेटवा कुछ चुअकत है, कुछ चलत बाटे। अरे दादा रे दादा, बहुत पिरात है दीदी, पेटवा कुछ करो। आह, मर जाबे जान परत है, परानवा निकर जाई। हे बहिनी, हमका तो लागत है दर्द उठ गवा है। जैसे हम तुम्हें कहत रहे ना, डॉक्टर साहब तो बताइन ही 5 दिन के बाद होई, लेकिन दर्दिया पहला हो सकत है, बाद में हो सकत है। हमका तो लागत है तहार दर्द उठ गवा है। अरे दादा, अरे दादा, बर्दाश्त नहीं हुआ था दीदी, कुछ करो दीदी, कुछ करो, बहुत जोर पेटवा पिरात है दादा। आह, आह। करे, रुको एम्बुलेंस बुलाइत है। काकी, ओ काकी, बहिरे निकरा तो। का है चंदा बहिनी, काहे का बुलावत रही हो? काकी, बात अइसन है ना, हमका लागत है ना, तुम्हरे पतोहिया के जवन है ना, दर्द उठ गवा है, तो मोबाइल में यहाँ एम्बुलेंस के नंबर रखे ही हो? हे बहिनी, हम कहाँ जानी एम्बुलेंस के नंबर? तुम नहीं जानत हो नंबरवा? हैं? मोबाइल लाए नहीं है? दीदी, हम जानी थे एम्बुलेंस के नंबर, मोबाइल लाई है तो डायल करो 108। हाँ, हाँ, बहिनी, मोबाइल तो लाइन है, रुको डायल करी थे। हेलो, हेलो, एम्बुलेंस वाले भैया। हाँ, बोला, एम्बुलेंस वाले बोली थे। अरे भैया, अइसन बात है ना, एम्बुलेंस चाहिए रहा, मने हियाँ आवे के रहा मनकापुर के लगे। अरे चलो ठीक है, आवे के रहा, लेकिन अभी हमका समय लागी, तुरंते ना पहुँच पाइबे, काहे से हम एक ठो मरीज बैठाए हैं ना। अरे देखो, बहुत इमरजेंसी है, एक ठो मेहरारू के ना, मने डिलीवरी के टाइम है, ओके मने बहुत जोर पिरात बाटे पेट वेट, जल्दी आओ, कहाँ हो, जल्दी आओ। अच्छा ठीक है, जब बहुत इमरजेंसी है तो आई थे, ठीक? मनकापुर के कौने जगह आवे के बताए दियो। ऐसा करे हो, जहाँ पर मनकापुर बजरिया अइबो, फटकवा के लगा ना, एक ठो गाँव परत है, बनरहा, तो वहीं आओ, ठीक? ठीक है, ठीक है, आई थे। का भा रूपचंदा बहिनी, आवत है एम्बुलेंसवा वाला? हाँ, हाँ, आवत तो है, फोनवा लगाएन तो है, काकी आवत होइहैं। ए दीदी, बहुत जोर हमार पेटवा पिरात है, रहाइस नाई हुआ तो कबले आई? अरे बहिनी, फिकर न करा, बस अउते होई, 2 मिनट में पहुँचे वाला है, ठीक? टेंशन ना लिहो, हाँ? तुम्हरी दीदी तुम्हरे साथे ही जान लियो। दीदी, ए दीदी, बहुत जोर पेटवा पिरात है, लागत है यही हुई जाई, लागत है, बहुत जोर हमार बर्दाश्त नाई हुआ था दीदी। अरे दादा। अरे बहिनी, हिम्मत राखो, का करबो, अब हुआ है तो मने दर्द तो तनी बस सहे परबे करी। आए, अबे आवत हुई एम्बुलेंस वाला, टेंशन ना लिहो, ठीक है? देखो मैडम जी, ठिकाने से बैठ गई हो कि नहीं? अरे ड्राइवर भैया, ये हमका कहाँ बैठाई दिहो? छत पे काहे बैठाई दिहो? नीचे में जगह रहा। देखो मैडम जी, हम फोनवा पहिले बताए ना, हमरे लगे पेशेंट है। अब बताओ, पेशेंट जौन पहिले बैठा ओके कहाँ ले जाई? और तुमका इमरजेंसी रहा तो हम चला आएन। बताओ ले, हन मरकाटा ऊपरा बैठाई दिस हमरे पतोहिया का यहाँ। अब कहूँ घूमने उमने आवे तो कहाँ गिर जाए, कहूँ बुद्ध दे चुई जाए। अरे माता जी, काहे का फिकर करत हो? मने ऊपर छत पर बैठी है, कौनो घुमनी उमनी कैसे आई जाई? मजे मजे लेके जाबे तब। देखो ड्राइवर भैया, मने जनते हो प्रेग्नेंट है लेडीज, तुम छत पर बैठाई दिहो। मैडम जी, हम पहिले फोन बताए ना कि हमरे लगे पेशेंट है, हम नहीं आए पाइबे। तुम ही जोर जबरदस्ती कर रहे हो कि चलाओ चलाओ, बहुत इमरजेंसी है, बहुत इमरजेंसी है। अब आयन, अब कौनो ना कौनो बैठाइबे करन है, तुम सब बैठो छत पे यहाँ, और का करबो? अरे रूपचंदा बहिनी, अब रहाई दो बैठ के, हमारी पतोहिया, हम सब कौनो न कौनो मेर बैठ के निकल चला जात है। अब पता नहीं दूसरा एम्बुलेंस कब आवे, कब नहीं आवे, तब तक हमारी पतोहिया अस्पताल तो पहुँच जाए। ठीक है काकी, जब तुम इतना कहती हो है तो हम चुप हो जाइत है, लेकिन बहुत गलत करी है ड्राइवर। चलो बहिनी, हमहू सब बैठा जात है छत पे, यहाँ का करा जाए, अब गड़िया यहाँ मिला है। अरे मुअनी हे दादा मुअनी, अरे मुअनी हे दादा मुअनी, अब अइसन करम नाही करबई, हम पेड़ा मिठैया ना खाबई। अरे मुअनी हे दादा मुअनी, अरे मुअनी हे दादा मुअनी, हम सोठ सठौरा ना खाबई। अरे अपने तो बलमू के लगे न सूतब। अरे मुअनी हे दादा मुअनी, अरे एक लौकी, दुई लौकी, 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 अरे पेट में बच्चा बोले अम्मा, अम्मा। अरे दादा रे दादा, लागत हमरे पतोहिया जवन ही ना, बहुत कष्ट में ही जान लियो। हाँ, बहुत कष्ट में ही। बेचारी के दुख हरे, भगवान दुख हरे। हे काकी, अब खड़ी खड़ी इंतजार न करा, बैठो एम्बुलेंस पे, यहाँ नहीं तो जान लियो पतोहिया तुम्हरे अकेले ले जाई। अरे बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बहिनी, दोनों जने नाचे रहो, नाचे। अरे काकी, भला नाचा ना जाई दोनों जने? अरे दीदी, खाली नचबे करबो, कुछ सोहर ओहर गाओ तो मजा आवे। सही बात है पतोहिया, सोहर ओहर सुने के मिले तो बहुत मजा आवत है। गाओ तो तनी भर सोहर ओहर। हमार ललना दूर खेले न जइहैं, हमार ललना दूर खेले न जइहैं। खेलिहैं तो खेलिहैं ललना बाबा दुआरवा, खेलिहैं तो खेलिहैं ललना बाबा दुआरवा। दादी के जियरा जुड़इहैं हो, हमार ललना बाहर खेले न जइहैं, हमार ललना बाहर खेले न जइहैं। अरे हमरी बिटिया कितनी सुंदर लग रही है टोपी ओपी लगाई के। अब हमरी बिटिया ना 6 महीना का होई गए, 6 महीना का। ए हमरी बच्चा, तुम्हरे पापा भी आवत होइहैं, चिज्जी उज्जी लेके आई हैं तुम्हरे पापा। अरे हमरी राधिका बिटिया। अरे राधिका के पप्पा, तुम आइ गए हो, आओ बैठो, अपने बिटिया का खिलौते काहे नहीं है, खिलाओ। अरे दादा, कितनी सुंदर लग रही हो टोपी ओपी लगाई के, कितनी अच्छी है हमरी बट्टी। हाँ, हमरी राधिका बिटिया बड़ी हो जावो, पढ़ लिख के कुछ बनाओ, ठीक? आय, हमार बनवारी बेटवा कब आवा? हैं? जाई देखी तो। अरे पतोहिया, ए बनवारी बेटवा। हाँ सासू अम्मा, का भवा? का भवा अम्मा, बोलो। अरे देखो, हमरी पतोहिया और हमरे बनवारी बेटवा, देखो बिटिया के भए 6 महीना से ऊपर होने वाला है, ठीक? मने जाती पतोहिया अपने नैहर वैहर घूम जाती। ए बनवारी बेटवा, काहे का नहीं लइके जात तुम? नैहर ले जा, घुमाए ला तो पतोहिया के हमरे, फेरी ओरी ले आओ तो जाए मने घूम आवे अपन नैहर। एक बारी जाए के चाहिए अपने नैहर बनता छोड़ावे। हाँ, हाँ, सासू अम्मा, बतिया तो तुम सही कहती हो कि तो 3 महीना के तो 6 महीना, बनता तो छोड़ाए जाए के परबे करे। अरे अम्मा, ओके का चिंता करत हू? यही लागे लई जाइत अपने मलकिन के यहाँ, जाइत नैहर घुमाए लाइत है कि तो छोड़ी नहीं बे, हफ्ता खान रह लिए। हाँ, हाँ, सही बात है बनवारी बेटवा, छोड़िए तो अपन हफ्ता खान रह लिया तो इन्हों का तो अपने घर के याद आवत होई, अपने भैया भौजाई के। हाँ सासू अम्मा, याद तो बहुत आवत है भैया भौजाई के, और अपन घर के याद आवत है, जहाँ मने जिंदगी बितायन है, तो वहाँ घर के तो याद अइबे करी। ठीक है अम्मा, टेंशन न लियो, यही लागे लई जाइत है इनका, छोड़ जाइत है, अपन रह वही लिहा कम से कम हफ्ता खान। तब ठीक है, जाई दुई चार साड़ी प्रेस करके धई ली थे, रही लेबे एक हफ्ता खान। हाँ, हाँ, धई लियो, धई लियो। का बताई, दिन भर काम करेन है ना, अब संझा जौन तनी भर आराम आराम कई ली थे, सोई ली थे एक आध घंटा खान, है नहीं तो काम ना काज। अभी तो हमरी मलकिनी नहीं है, मलकिनी आए जइहैं तो काम पे काम अढ़ावा करिहैं, है नहीं तो सोए वही ली थे एक आध घंटा, ओकरे बादे उठबे। हाँ। कहो भगवान रात बनाए हैं, कहूँ रात ना बनाए होते ना तो दुनिया सारा रतिया भर दिना भर चला करत। भगवान रात बनाए के बहुत बढ़िया करिन ही, हाँ नहीं तो चलो अभी तो संझा है, रात का फिर सोई लेबे, अपन नींद पूर कई लेबे। हाँ। जिंदगी की न छूटे लड़ी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी। आज तो हमार हालत खराब होइगा, अतना काम करे के परगा कि का बताई। जंगले गएन लकड़ी तूरे, हाँ, वहाँ बरसात होन लाग, बरसतवा में हम भीज ओज गएन, हाँ, नहीं तो पूरा कपड़ा भर भीज गवा। जाई कपड़ा वपड़ा चेंज करी थे, अब पता नहीं कहाँ गए वे हमरे, वे मनसेधू नहीं नजर आवत हैं। यही आवल्ला है, हम तो जानी कि मने ड्यूटी उटी पर गए हैं, बताओ ले, हाँ, हियाँ आवल्ला है, इनका कुछ होश खबर है ये ना बाटे पैसा कौड़ी के। अरे मलकिन, तू अतना जल्दी कैसे आए गए? नाही, तू का चाहत रहे हम जंगला में बैठी रही दिना भर? हैं? सुबेरे के गयन, अभी तक चाह पानी नहीं पियन है कि चाह पानी पी ली होए? हैं? लकड़ी काटत काटत हमार तो हालत खराब हो गई बरसतवा में यहाँ। इनका कहें दहिजरी पुतौ का, एक ठो सिलेंडर भराई लियो, सिलेंडर भराई लियो, लेकिन हमार सुनत है ये। अरे, तू जानते हो, मने 250-300 रुपया दिहाड़ी हम पाइत है, अब सिलेंडर आवत है 1200 रुपया के, कौन में भराई ली रे? कवन में भराइल रे, कवन में? वैसे तो बहुत बहकत रहे हो, हमरे घर दुआर है, हमरे ई है, हमरे ऊ है, हमरे फलान है, हमरे धमाद है, हैं? जब से आए न तुमसे ब्याह कइके, एको दिन सुख के चैन नहीं लियन होय कि एको दिन सुख के चैन ले ली। अरे, तो खाए के तो पावत है नीक नीक, अब बताओ का करी? जिंदगी भर कमात हमार बीत गए हैं, हैं? कितना ले कमाई ली? अरे ओ भौजी, कहाँ ही भौजी? देखो तुम्हरी नंद आई हैं। हमरी नंद आई हैं? वो कहाँ प्रकट होई गए अब? हमरी बहिनी आई है, देखी तो हमरी बहिनी आई, हमका फोनवा नहीं लगाइन कि हम आइत है। अरे भौजी नमस्ते। आय, ये भतरा काटो कहाँ से आए गई? का है गा भौजी, का सोचत रही हो? हाँ, हाँ, सरहज नमस्ते। नमस्ते, नमस्ते नंदोई, नमस्ते। नमस्ते नंदरानी। का बा भौजी, खुश नहीं हो? देखो हमार बिटिया है, हाँ, राधिका नाम है इनका। तुमका हम बुलाए रहे छठिया में, अइबो नहीं करी रहा। भतरा काटो नहीं के, कहते हैं खुश नहीं हम। अरे काहे नहीं बच्ची, तुमका देख के हम खुश काहे ना होबे? हमरी नंद हो, नंदोई हो, मने आए हो अपने नैहर, और नंदोई आए अपने ससुराल, तो मने हम खुश ना होबे? अरे हमरे बहिनी, हमरे जीजा आइ गए। जीजा नमस्ते। हाँ नमस्ते नमस्ते। और ठीक है हाल चाल? कहाँ रहा तो मने देखाई नहीं परत हौ। अरे जीजा हम कहाँ रहब, यहीं तो है ना, मने आए नहीं पाएन, हमका बुलाए रहा छठी मइहाँ। अब का करी, तनी भर दिक्कत परेशानी रहा, पैसा कौड़ी कहीं पे आए नहीं पाएन। अरे कौनो बात नहीं भैया, नहीं आए पाए, कौनो बात नहीं, मजबूरी हम समझित है। आए, ठीक, कौनो बात नहीं। ए बहिनी के हमरे अंदर बैठाओ चल के, खटिया उटिया बा बैठाओ, पानी धानी दे जीजा कइहाँ, बेचारे खड़ा हैं। बहुत आए हैं अपने बहिनी का बैठावे खरती, इनका कही दे संझा भरे में चली जाए, हमरे मोड़े पर ना बैठे। हाँ, आए नहीं भतरा काटो, नंद कहूँ का। हाँ, हाँ, चुपाई मारे रहा, ज्यादा ना बोल, हमरे बहिनी आए, हमरे जीजा आए। हे राधिका के अम्मा, तुम ऐसा करो, बैठो, हम चली थे अपने घरे आए। अरे चाहवा तो पी लेते तो जाते, पानी धानी पी के जाओ। अरे पानी धानी का पी, मने अब रास्ता में यहाँ कुछ चाय पकौड़ी अकौड़ी खाए पी लिया भाई, ठीक? अरे नंदोई, मने कहाँ का जात बाटे हो? रुको दुई चार दिन, तब जायो अपन ससुरारी में बैठा हो। अरे मना तो हमरो रहा रुके खरती, लेकिन का बताई, काम काज बहुत फंसाए हैं ना, तो हमका कामो काज देखे के परत है। अब कैसे रुक जाई? तुम्हरी नंद रुकी हैं, हफ्ता खान रुकी हैं, हफ्ता खान। बताओ ले, हाँ, आए नहीं टिका हियाँ, नैहर में अपने 5 दिन रुकी हैं, अब 5 दिन सेवा पानी के करे? हे, ज्यादा जोर जोर ना बोल, हमरी बहिनी सुन लिहैं, नहीं तो तुमहूँ, मने सेवा पानी करे के टाइम आइगा तो सेवा पानी नहीं हुआ तुसे, बताओ ले हाल। सुना भाड़ मा जा, हमका नहीं पता है, हम ना बनइबे खाना पीना, नहीं तो दिन भर सती रही घर मइहाँ। अरे रुक जा, कहाँ जातिस रे? अरे भैया, भौजी कहाँ चली गई? अरे कुछ नहीं बहिनी, चाह पानी लावे गइन होइहैं, अब्बे आइ जइहैं, ठीक? तब ठीक है, हम चलित हैं। अरे जीजा, हम तुमका ना जाए देबे, आज रुकाओ, सुबेरे जाओ, मंगाइत है दारू सारू, बैठ के पियो। अरे नाही यार, रुके के बारे टाइम नाहीं है, ऐसा है ना, हम ड्यूटी करित है, तब छुट्टी वुट्टी मार लेबे तो बहुत दिक्कत परेशानी होइ जाई। वैसे हमरे बिटिया भई रही, तब एक हफ्ता छुट्टी होइगा रहा, ठीक? अरे भैया, इनका जाए दियो, इनका ड्यूटी जाए बहुत जरूरी है, पहिले बहुत छुट्टी कइ लिहिन। ठीक है बहिनी, जब तुम कहते हो इतना तब ठीक है, जाए और का। लेकिन जीजा दोबारा जब आएउ ना आने, तब रुके के परी। हाँ ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं, रुक जाबे। हे बहिनी, हम सोचत रहेन ना, देखो हम बरही मइहाँ, छट्ठी मइहाँ नहीं पहुँच पाएन तुमरे घरे, तो तुमरे बिटिया खत्ती कुछ जाइत है, बनवाए उनवाए दीत है पाए वायल, आय? बताओ, इतना दिन पा आयु हमरे घरे और हमरे लगे पैसा कौड़ी नहीं है, आय? कहूँ इंतजाम कइके पैसा कौड़ी, बिटिया खत्ती पायल वायल बनवाए दीत है नीक के, और तुमरे खत्ती कुछ ले आइत है साड़ी वाड़ी। अरे भैया, रहाई दियो, मने का करे, मने पैसा कौड़ी खर्च करत हो, आय? नहीं है, रहाई दियो, ना दियो, का करबो, आय? बताओ, हम तो तुम्हरी बहिनी हन, कौनो बात नहीं, नहीं देबो, कौनो बात नहीं, बिटिया हमरी है, कौनो बात नहीं, रहाई दो भैया, का करे उधारी उधारी लेके हमरे बिटिया का सामान लेके देबो। अरे बहिनी, देखो, अब जीजा पुछिहैं, तुम्हरी सासू अम्मा पुछिहैं कि नैहर गई रहा, काव दिहिन तुम्हरे भैया भौजाई, आय? तो मने अतना तो हमार अधिकार बनते बाटे कि एक ठो पायल लेके दे दी, आय? बिटिया बेचारी पहिनाए, सब जने कहिहैं तो मामा लेके दिहिन है, आय? और कपड़ा लत्ता लेके दे दीत है दुइ चार जोड़, आय? उधारी कहूँ मांग लाइत है ब्याजी पइहाँ। बताओ ले हाँ, इनका दहिजरी पुतौ का उधारी मांगे जात है। हम कहेन हमार पायल टूट है, तभी तक नहीं लेके दिन हमका। और अपने बहिनी के ताई जुरते जात है लावे, साड़ी लावे जात है, उनके बिटिया खातिर पायल लावे जात है। ये दहिजरी पुतौ ना मलकिन के साथ न दिहैं, अब बहिनी जुरती आई, जुरते ये लबा लब, लबा लब उधारी पैसा मांग के लावे जात है। अरे भैया रहाई दियो, का करे मने, देखा हमरे खातिर कर्जा उर्जा कढ़बाओ और सामान वामान लेके अब कवन फायदा? ए भैया, जब तुमरे लगे होई तब दे दो, कौनो बात नहीं, हमका कौनो इमरजेंसी नहीं बाटे भैया। आय, हम तो आए हैं वैसे बनता उनता छोड़ावे, आय, कि चलो भैया भौजाई से मिल लिया भाई, 6 महीना पा आएन है, आय, तो भैया रहाई दो, कुछ ना लेके आओ, का करबो? नाही बहिनी, नहीं ठीक लागत है हमका तो, जाइत है लेके आइत है। हाँ। कहाँ चल दिहो तू हीरो होंडा उठाए के, कहाँ चल दिहो? अरे बात ऐसन रहा ना, देखो हम सोचन बहिनी आए हैं, आय, उनके बिटिया है, आय, बरही छट्ठी पर नहीं गवा गा, न तो एको कपड़ा लत्ता दिहा गा, तो ठीक नहीं लागत है। आए हैं घरे तो एक हम सोचन हाँ पायल बनवाए दीत है और अपने बहिनी के दुई साड़ी दे दीत है। आए हैं तो कुछ तो लेके जाए। देखो अभी तो पैसा कौड़ी नहीं बाटे, जाइत है कहूँ प्रधान वरधान से मांगित है 5-7 हजार रुपया उधारी उधारी, हैं? तो मने चुटकाई देबे जब बम्बई बम्बई जाइबे, ठीक कहित है कि नहीं? कौनो जरूरत नहीं है, जौन जात हो उधारी मांगे, के भरे बाद मइहाँ? बताओ लेहल हमार पायल टूटा, अभी तक पायल नहीं लेके दिहो, अपनी बहिनी आए जुरता है, पायल बनवाए दी, साड़ी दुइ ठो लाई दी, हैं? नहीं तो उधारी लिए कौनो जरूरत नहीं, समझो कि नहीं? देख हमार दिमाग ना खराब कर, हमका लावे दे अपने बहिनी के खरती सामान, हैं? नहीं तो बढ़िया ही तू हमका समझावे, अपने बहिनी के सामान वामान ना कुछ लेके दी, बेचारी का सोचे, हैं? का सोचे, घर के मनई का करिहैं, ताना मारिहैं घर के मनई कि बताओ, अपने नैहर गइन रहे खरती, एको न तो कपड़ा लत्ता दिहिन, न तो कुछ बनवाए उनवाए के दिहिन, अच्छा थोड़ी लागत है इससे। का होइगा भैया? हे भौजी, का होइगा? मने झगड़ा लड़ाई काहे करत हो आपस में यहाँ? का होइगा बोलो? अब हमरे बहिनी का कुछ पता नहीं लागे के चाही, बताए दीत है। हाँ, हमार दिमाग ना खराब करो, हमार बहिनी बेचारी आई हैं इतना दिन पर रहे खरती और रह ले दो का, समझी कि नहीं? का बताई, जब से आइन हुआ तारा काटो, तब से अपने बहिनी के गुण गावत है, बहिनी के गुण। हाँ, एका कौनो न कौनो मेरे भगावे के परी। एक हफ्ता तो रहे न देबे, न तो एका बनाए बनाए खवाइबे। हैं, नहीं तो ला कुछ बहाना वहाना मारित है, अपने भाग जाई भतरा काटे। अरे दादा रे दादा, मुड़वा हमार बहुत नाचत है दादा, पता नहीं का होइगा। हाँ? अरे भौजी, का होइगा? मने चक्कर ओक्कर आवत है का? पता नहीं नंदरानी का होइगा, नहीं समझ आवत है। खड़ी रहे तो मुड़वा गन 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 नाचे लागत है, चक्कर आवत है, मुड़वा पिरात है। ए नंदरानी, खाना नहीं बना अभी तक। अब कौन में खाना बनाई, ना समझ लागत है। घर के कुल कामो काज पड़ा है। अरे भौजी, टेंशन काहे लेत हू? आय, हम नहीं। अरे खाना पीना हम बनाई देबे, टेंशन काहे लेत हू? घर के कुल कामो कई देबे, ठीक है? तुम हमार बिटिया पकड़े रहा, हम कुल काम कई देत है, ठीक है? हाँ, हाँ, ला बच्ची, हमका पकड़ाए दे बिटिया का, हम पकड़ लेत है। तुम जा बनाए बनाए लियो खाना पीना, और चौका बर्तन कई लिहो, भैंसी दुई ठो है, दूध दूध गार लिहो, ठीक है? पता नहीं हमरे भौजी का का होइगा, अभी तो नीक नीक रहिन, लागत है मौसम मौसम खराब चलत है ना, चक्कर वक्कर आइगा होई, मुड़ उड़ पिरात होई। जाई तो हम खाना पीना बनाए देत है, बेचारी भौजी हमरी दिन भर काम करती हैं, हम आए हैं तो कुछ काम वाम कराए लेत है। देखेव हमार आइडिया, देखेव कैसे हम अपनी नंद का बेवकूफ बनाए दिहन। हाँ, अब तो हम बैठी रहबे और हमार घर के कुल कामो काज होइ जाई, खानो पीनो बन जाई, हमका कुछ करे जरूरते ना पड़ी। हाँ, ऐसे करबे ना तब हमरी नंद भगिहैं हियाँ से। हाँ, भतरा काटो का हम देख देख के जरित है। हाँ, जब सासू अम्मा हमरी रही तब आवत जात रही तब हम और जरत रहे देख देख के। अब तो सासू अम्मा नहीं है ना ससुर जी हैं, अब तो हमरे हाथे मलकाना है, इनका भतरा काटो के रहइ ना देबे सक से। हाँ, का बताई बहिनी, हमका तो लागत है ना दाल में है कुछ काला बाटे। हाँ, बताई हमका ना, जब से हम आए हैं ना, दुइ रोज होइगा हमका आए, हमरी भौजी हमका देख देख के जरा सुलगा करत ही, देख देख के जरा सुलगा करत ही। और भैया हमरे बहुत हमका मोहात है, लेकिन भौजी के डर से हमका कुछ नहीं लइके दियत है। हाँ, का बताई, महतारी बाप जब चला जात है ना, तो समझो नैहर से नाता टूट जात है, भैया भौजाई नहीं होत है। हाँ, महतारी महतारी होत ही और बप्पा बप्पा होत है। हाँ, महतारी चली गई ना, तब से हमार नैहरो आए नहीं मन कहत है। का करी, भौजाई थोड़ी समझत हिन कुछ दुख दर्द। उठी कमर में पीर हमारे पिया, उठी कमर में पीर हमारे पिया, का हो मोरी धन बहिनी बोलाइ दई, का हो मोरी धन बहिनी बोलाइ दई। नहीं नहीं पिया, घर फुकनौ के काम यहाँ नहीं पिया, घर फुकनौ के काम यहाँ नहीं पिया। भैया बाबू लोग, ऐसन होत है, जेकर महतारी नहीं होती ना नैहर मइहाँ, ओसे पूछ के देखो ओकर दिल का हाल कवन में होत है। हाँ, महतारी नहीं होती तो नैहर भी नहीं होत है, ना तो घर होत है। का बताई, अब कौनो न कौनो मेर काटे के है, अपने घरे चली जाबे तो हमरे कहिहैं कि का भवा, नैहर में इज्जत नहीं भई। अब झूठ मूठ कहे के परी इज्जत भई, का करी, खाना पीना बनावे के परत है, का करी, बनाई लेबे, जैसे ससुरे बनावत रहे वैसे नैहर में बनाई लेबे, ले जाई भौजी के दई दी खानवा। हाँ, बेचारी के मूड़ उड़ पिरात हुए। लाओ बहिनी, बैठी हन फदीला, इतना देर से आराम करन, ला एक ठो रील राल बनाई ली थे बढ़िया से। हाँ, बहुत दिन हो गया रील नहीं छोड़े ना अपने इंस्टाग्राम पे। हाँ, दिल का धड़कना तुम्ही ने सिखाया, मुझे तेरी चाहत ने पागल बनाया। आय, ई हम काउ देखी थे? हमरी भौजी तो कहती हमार तबीयत नहीं ठीक है, चक्कर हमका आवत है। अब बताओ, यहाँ बैठी रील बनावती हैं। हो दिल का धड़कना तुम्ही ने सिखाया, मुझे तेरी चाहत ने पागल बनाया। बताओ लिहाल, हमका सोचत रहे, हमका शक है कि हमरी भौजी हमरे साथे नौटंकी करती है, नाटक करती है। अब तो हमका पूरा यकीन होइगा। हमका जान जान के पठैनी कि जाओ खाना बनाओ चल के। हम खाना वाना बनाए के आए, चौका बर्तन कइ के आए, अब बस भैंसी लगावे के रहि गा है। भौजी, तुमका चक्कर आवत रहा, मूड़ पिरात रहा। काव रे, तू अभी काहे आए गयो? तुमका पता नहीं हम रील बनावत रहे, डिस्टर्ब कर दियो हमका। अरे भौजी, हम तो खाना बनाए के लेके आए ना, तुम कही तो हमका भूख लागे, खाना ले आओ। हाँ, हाँ, कौनो बात नहीं, लाओ हियाँ रख दियो। और भैंसी लगाई कि नहीं? अबहीं नहीं लगाएन भौजी, बस लगावे जात रहेन। अच्छा, ऐसा करब, जंगले चली जाती हूँ, लकड़ी उकड़ी काट के लौती हूँ और घास ले आवती हूँ, ठीक है? घास लकड़ी, ओकरे बाद भैंसी लगाओ, ठीक है? ठीक है भौजी, जाई थे काट लाई थे लकड़िया, घसियो काट लाई थे, कौनो बात नहीं। हलो खाना खा भौजी तुम। बताओ ले, हमसे भौजी कहती हमार मूड़ पिरात है, हमार तबीयत नहीं ठीक है, खाना पीना बनाए दियो। हम तो नैहर आए ना घूमे टहरे खातिर, हमसे काम कितना करौती है भौजी हमरी। अब कहती है जंगल जाओ, जंगल से लकड़ी काट के लेके आओ। अब इनका पता लागी, हाँ, भौजाई के पावर का होत है। आई है नैहर है खरती, हाँ, इनका बैठाए के हम खवाई, अपने कचाए के भगिहैं घर से। हाँ, बढ़िया आई है नैहर है खरती, भतरा काटो नहीं के। तू का हम 2-3 दिन में नानी ना याद कराए दिहन तो हमरा ना ललका नहीं। हे मुन्नी, तुम तो खाओ खाना, तुम तो प्यारी प्यारी बच्ची हाओ। बताओ लिहाल, इतना काम करन, नहीं बताओ। अब गई थे भैंसी लगावे खरती, अबे घास ही काटे जाए खे, घास का लेके आवे खे। बताओ कितना हमरे जू के काम होई गवा, हमार तो थकान कितना होत है। अबे हमरे बिटिया भए 6 महीना बीत है, इतना काम करे के पड़ते हम कहते। आय, इ तो हमरे मनसेधू के फोन आए गवा, उठाई तो देखी का कहत है। हेलो। हाँ, हेलो डार्लिंग, कैसी हो? मने अपने नैहर गई, हमका भुलाए गई। आज 3 रोज होई गवा, मने यादो नहीं करत हो, का होइगा, बोलो? अरे कुछ नहीं, ऐसन बात नहीं बाटे। का करी, आराम से बैठी रही थे ना, खाना पीना खावा करी थे, सोवा करी थे, ई पे हम भुलाए गए ना। अहिया काम नहीं कुछ करे पड़त है ना। और ठीक हो, खाना वाना खाए हो? अरे तोहार तो मने मौज है, मने नैहर गई है ना, मौज तो रहबे करी। भौजी बढ़िया बढ़िया पकवान बनाए बनाए देती हैं तुमका और खौती हो तुम बैठ के आराम से खटिया पर। सही कहो राधिका के बप्पा, सही कहो। बढ़िया बढ़िया पकवान तो खाते हैं ना, भला खाई ना। नैहर आए हैं, हमरे भैया बढ़िया बढ़िया आइटम लेके आवत हैं, हमरी भौजी बढ़िया बढ़िया आइटम बनाए बनाए खवावत ही। आराम से हम बैठी हन, हमार तो जियरा नहीं कहत कि आए जाए घरे। अरे नाही, ऐसे काहे बोलत ही? देखाओ, मने 8 रोज रहे के बात भई रही, 8 रोज रहा, ओकरे बाद चली आयो, ठीक है? अच्छा ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं। बताओ ले, अपने आदमी से हम झूठ बोलन, झूठ कि मने हम यहाँ खुश हन, आराम करी थे, राज करी थे, लेकिन असलियत नहीं जान पाए हमरे आदमी। कहूँ जान जाते ना असलियत, तो हमका इलाजे लइ जाते। लेकिन अब गाँव के मनई का सोचिहैं कि नैहर गई है बेचारा, हैं? नैहर में एक सुखे नहीं बाटे। यही पे हम कुछ नहीं बताएन उनका। जाई तो बहिनी हाली हाल भैंसिया के दूधवा गार ली थे, ओकरे बाद जाए के घासी के यहाँ घास काट के ले आई, तब ओकरे बाद समटाई तनी भर। बड़ी देर होइ गई, हमरी बहिनी अभी तक नहीं देखाए पड़िन। हैं? हैं? राधिका के तो हियाँ बैठाए गइन, ओकरी मामी, लेकिन बहिनी हमरी नहीं देखाए पड़िन, कहाँ गइन? ऐ समझ लागत है। आय, ई तो हमरी बहिनी घास लादे हिन मुड़े पे। लागत है घासी वासी गइन है का? हमरी मलकिनिया भेजिस हमका लागत है। और इनका हरामजादों का खैर नहीं है। हमका तो लागत है हमरे भैया देख लीन हमका। अब बताओ का जवाब देबे? अब भौजी का डांटे लगिहैं, कौन फायदा? हे, हे बहिनी, इधर रुको, रुको, रुको। कहाँ जात हो? इधर रुको, इधर देखा तनी भर। हाँ भैया, का होइगा, बोलो। हे बहिनी, तू चाहे हमका कुछ ना बताओ ना, लेकिन हम सब समझ गए ना है। हमरी मलकिन तुमसे काम करावत ही ना, काम करावत ही ना, और तुम काम करतू है। आज उनका छोड़ब ना, उनका जान से मार डारब। अरे नाही भैया, ऐसन बात नहीं बाटे। हे भैया, देखो, हमरे भौजी का कुछ नहीं कहो, हम तो अपने मर्जी से कुल काम करेन है, अपनी मर्जी से। हाँ, हमरे भौजी का कुछ ना कहो। देखो बहिनी, हम जानी थे तुम झूठ बोलत हो। हाँ, अपने भौजी का बचावे के कोशिश न करो, बताए दी थे, हम जानी थे तुम झूठ बोलत हो। ए भैया, तुमका हमार कसम है, अगर भौजी का कुछ बोलो तो, हाँ, यही लागे हम चली जाबे अपने घरे, अगर भौजी का कुछ बोलो तो। हाँ, हम अपने भौजी के एको शब्द नहीं सुन सकी थे बोले कुछ तो। हाँ, नहीं, हम जौन करेन अपनी मर्जी से करेन। बताओ लिहाल, हम तो इतना काम करावत रहे अपनी नंद से, हैं? इतना देख देख जरत रहे, और हमरी नंद हमार तरफदारी कितना करिस हमार, हैं? हमरे बारे में एको शब्द बुरा नहीं सुन सकत हमरी ननद। हाँ, वो चाहत तो शिकायत लगाई सकत रही अपने भैया से, लेकिन शिकायतो नहीं लगाइस। हाँ, हमरी ननद हमका कितना मोहाथिन और हम ओकरे साथे कितना गलत करेन, कितना गलत करेन। तब ठीक है बहिनी, अगर तुम कहतू है तो कुछ न कहब, अब तुम कसम दिहू है, लेकिन बका बताओ, इतना शर्म नहीं आवत तुम्हरे साथे यही मेरे काम करावत? बेचारी तुम कितना दिन खरती आयु है, हफ्ता खान रहबो और काम कराए को शर्म नहीं लाग? हे ननद, हमका माफ कइ दियो ननद, माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ा गलती हो गया ननद, तुमसे हम इतना काम कराए। अरे भौजी, ई तू का करतू है? हमार काहे गोड़ छुअती? उठो, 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 भौजी, उठो, उठो। ए ननद, हम तुम्हरे साथे कितना गलत करें, कितना गलत करें, लेकिन तुम हमार तरफदारी करियो, आए, हमरे खिलाफ एको शब्द नहीं सुनियो, हमरे अपने भैया से शिकायतो नहीं लगायो। हम जान गए तुम हमका कितना मानत हो, कितना मोहात हो, लेकिन हम तुम्हरे साथे कितना गलत करें। हमका माफ कइ दियो, आज के बाद ऐसन गलती न करबे। पहले उठो भौजी, उठो, पहले उठो, तब माफ करबे, उठो। देखो भौजी, बात ऐसा है ना, देखो, महतारी बाप से नैहर होत है, वही तो दुनिया में नहीं है भौजी, हैं? लेकिन तुम हमरी भौजी और तो हमरे भैया बचे हैं, और तुमका सबका हम नहीं खोए सकी थे, नहीं खोए सकी थे। हमका माफ कइ दियो नंदरानी, हमका माफ कइ दियो। आज के बाद ऐसन गलती कबो न करबे, हमेशा तुमका मोहाबे, हमेशा तुमका मनबे। हाँ, हमका माफ कइ दियो, जितना दिन चाहे उतना दिन रहा, तुहार हम सेवा पूरा करबे। हाँ, नैहर तुम्हार नैहरे रही। देखा तो भैया बाबू लोग, देखा तो आप लोग स्टोरी देखो, जब लड़की के महतारी बाप नाहीं रहत है ना, तो मने गत बहुत होइ जात है, लेकिन ऐसा न करा करो। अब बिटिया के घर जौन होत है ना, वो समझ लो नैहरे होत है, और नैहर से ज्यादा केहू के नहीं मोहाती बिटिया। आप लोग ऐसा न करो, अगर बाप महतारी ना हुए तो भैया भौजी पूरा सेवा करे अपने नंद के। हाँ, स्टोरी में यह बस यह रहा। बाकी आप लोग का स्टोरी अच्छा लगा हुए तो वीडियो लाइक कर दियो और चैनल का सब्सक्राइब कर दियो। दीपक कार्टून चैनल याद रखो। फिर मिला जी अगली स्टोरी में, तब तक के लिए बाय बाय।